थुनो ही अधवा तलो वहीं तहूँ लोतो थथी ते बिटियावा तथी तुथ लई लिया, इथे थाली हाथ नाई दायत ताही तहूँ। ताव लेबू, ताव लेबू? अलिया ताव लेबै, तहूँ हाथी धोला लेबै, तलो वहीं कुछ मल मिठाई लई लेबै, और तुलतुले उलतुले लई लेबन ते बिटियावा तरती, लड़ितन बत्तन तलती थाली तुलतुले लई लेत ताही। ताहे, तातले तो लई लिहो, तातले तो। तलो अच्छा तातले तो लई लेबै। हे आलंद भले बादल थे, तेल नैनो ते तादल थे, मैंने इथा दिल पे लिख दिया तेला नाम। मुतुला, ओ मेली मुतुला। लंद भले बादल थे, तेल नैनो ते तादल थे, मैंने इथे दिल पे लिख दिया तेला नाम। भिम्मला, ओ मेले भिम्मला। अलिया नौवा ना हमार ले लियो, हम तहार मर्द हुई। अलिया दादा भुलाई त लई लिहन। अत्ता तलो तो तौनो बात नाई है। थुना थो, एत्थू बात बताई, अबही थाली अपने थथी भलता बताए बाती, और ती तो हमार बहिनिया दाना थी। तवन बात, तवन बात? अलिया बात यह है ना, ती हमले उलती उलती हुअत बाय, लादत है तुथ दाल में ताला है। लादत बाय ना, मुतुला, हम्मे तो यह लादत बा ती तहूँ मालूम हम बाप बने वाला बाती। उहे तुल हमहूँ का देखात बाय। हे, थाला मैं तो बाप बन दया, बाप बनते तय था तन दया। हे, थाला मैं तो मम्मी बन दई, मम्मी बनते तय थी तन दई। हे थुनो मुतुला, बहुत बढ़िया थुथबली थुनाई औलू। पहिले मैं तुहा बतावे लायत लहा हम्मे, तहाल मलद होई पहिले हम ही थे थुपाई लिहू तू। अलिया तो पहिले तीलियल होए ताही फाइनल होई दा तब बताओ ताही मलदन वलदन ता। ई तुल हुल बद्दी में हलालो न तय ताम हुआ है। अलिया तू बली हूथी आले हू दादा दियल तई दियो ना, तो मलदवे दनिहे दुथले खुए। फुले त है इहो बतिया थही है। दुदुल थल्लवा थे थथी दब थे तू दोलायू, तब थे अपने धल में नीत नीत ताम हुअत है। अलिया इहे हमहूँ तहे वाली लहनी कि दबथे थथी दोलायन, तबथे तुथ ना तुथ थुभताम हुअतै है। तौनो बहुत बढ़िया थामान दिहो अपने थथी ता दब ललिता पलिता होई दाई तोहले। दमन हमाल थथी मुँहते थोल दिहो उहे दई दिया। अपने मन थे दिहो, तहाल थथी तौनो महन तीद मान लिया तो। इहो थही तहत बात्यो। अत्था तलो तौनो बात ना है, लेकिन दब दियब, तब तौनो महंदय थामान देबै। हे मुत्तुल, एथू बात नाई दंतियू। भला बे हलदम मुत्तुल मुत्तुल ना तहा तलो, सीधे मुतुला तहो। अत्था थी थथी थे, हे मुतुला, दानथियू, अलिया दुदुल थल्लवा ते दोन भयवा नाई आए बाय, अलिया बहुत पैथा तमात बा बम्मई मा 40,000 रुपया महीना। हे, तब तो अपने बहिनिया त वही थे बियाह तलाई दिहो, अपने थथी थे भयवा थे। उहे तो हमहू तहे वाला लहन, देथो, पंदला विधाथिया तहे, बाद बदीता है, और महताली बाप थाली बात है, बहिन एथू ही तो बहिन ते बियाह होई दे बाय। अलिया तो अबही ललितवा त हम देथी पहिले। अलिया तो ललितवा त देथबू, तनी त भल खाली आए बबाय कि ऊ थोले का दूमत है, दूमत करत है, दूमल कलत है। भत्तेली के दूमत है तो दुमना हुआ उ तो। अरे तैथे दानी दई वतल ना हुए दुम्मन है। अत्ता तलो तुथ मल मिठाई थली दिलियो, अब धलावे वाला है। तलत तो हो, तलो मल मिठाई थली दिलियत बाती, लेकिन ये त बात पहिले बताए देत बाती। हमले थथी ते थामने, वनते भाई थे हमले बहिन का बियाह है, अबही ना तय तल्यो। पहिले हम अरे दुदुल थल्ला तही थे। पहिले हम अपने थथी ते भाई ता नीत थे दियथ लियब, पलथ लियब, तब बियाह का बात तलैबे। थीत है, थीत है, नाई तहा पहिले तुथू। अब आज रुक्यो सखी, बिहान जायो। नाही थथी, लुअतो वतो ना लात अबही। घरा केस लाग सखी? अलिया, अपने तमाई त हुए दादा बेतालो लहे तो नीत लादत है। बहुत बढ़िया है धल तहाल थथी। हम तो एक दने हमले मलद बातें अंथे तही थथी कि एकाध बिरहा थियत ताल दियो, और वही तलो तौलहा पे थथी ते बदलिया दमीन लई लियो। बतिल तो तानी ताव थोतत हैं बही। अले यह थोतत हई, तितिये दाना ऊपल वाले बितिया दई दिया हम्मे, तो अगल दुई तीन ठू बितिया होई दाई, तो पहिले ओतल बियाह दोन थोतब, ती दमीन लई त धल बनमाउत थोतब। और जब तक कहूँ बेटवा होई गया तब? अलिया अदल बेटवा होई त तब दमीन पत्ता है, लई ले पत्ता है। हे सखी, हलुआ अलुआ बनाए लाई? नाही थथी, हलुआ अलुआ लहाई दियो। पानी धानी पी लिहन और दुई लाउंद तो तब से ताय बनाए भयू। हे थथी, तहाल दुल्हा तहाँ है? अरे सखी, हाफिस गा हैं और निमकी स्कूले। अलिया थथी, हमाल दो यही तौलहब धल बनी जात तोहले बदले, तो हम निमती त ट्यूशनवा पढ़ावा तलित। हाँ तो है। या थथी, अब तलई दियो, नाई तो दिन बैठ दाई। हाँ, अब तलो। हे सखी रुको, अभी जरूरी बात बताइ दी अपने वीडियो देखा वालन का, तब जायो। अत्ता, उहे जौन वही दिना तहत लही ती बतावे के बात, अब ता अच्छा बताइ दियो। ये हमार भाई, हमार बहिनी, हमार माता पिता। अब एपिसोड 200 पूरा होइ गया। आप लोग का कहे सुने पर हमरे लोग 100 पार्ट तक की वीडियो बनावे चाहत रहे, लेकिन आप लोग बहुत कहा गए तो 200 पार्ट तक खींचा गए। अब स्टोरी यहीं तक समाप्त होइ गई। स्टोरी हमरे ऊपर बना रहा कि अगर कौनो लड़की का ससुराल मा कष्ट हुअत है तो आपन जिंदगी बनावे करती लड़की का संघर्ष करे के पड़े के चाही, जैसे हम संघर्ष किहन। देखो, हमसे कुछ सीख मिला बहुत जने का। देखो, कष्ट सहन ससुराल मा, ओकरे बाद मा अपन रुपया पैसा इकट्ठा करके ब्यूटी पार्लर खोल के घर बनवाएन, हस्बैंड का रुपया जौन वह ऑफिस से कमाई के जमा करत रहे, दोनों मिलाई के जमीन लेके घर बनवाए दिहन। भैया, अब तहार जुगुर छल्ला बहिनी अपने घर मा रहे लागी, सुखी होई गई। और रही बात सासू जी के, तो सबका सासू 50 परसेंटवा हमरे सासू घत हुअत ही, तो अपन का करे खाए, अइहें जइहें लड़कन से कहाँ भागी पइहें कब तक? जा फुसला कहियो लइ अइबे और part wise video, part 201, part 202, ई कुल अब नाई लिखी जाई, 200 तक बना रहा। बस हमें मंजिल तक यह पहुँचाओ, कहा कि जुगुर छल्ला पहले बहुत कष्ट झेली थी और बाद में जुगुर छल्ला के जीवन में खुशियाँ ही खुशियाँ आ गई। तो भैया, अब इससे बड़ी खुशी का बात और का हो सकत है, अपन अलगे घर बन गए। अब यही नाते 200 पार्ट खूब बढ़िया से पूरा होई गए कि पहले कष्ट झेलन, बाद में आराम। और ऐसे बहुत यह सीख अच्छा मिला कि अगर ससुराल में लड़की प्रताड़ित हुआ थी, कोनो कष्ट है, तो वो अपन रास्ता खुद चुने, ओकरे बाद ऐसन कुछ करें कि एक मिसाल हासिल कर दिया और घर में मान जान बढ़ जाए। और कोनो जरूरी ना है, सिलाई कढ़ाई सीख लियो, ब्यूटी पार्लर चली जाओ, खोल लियो हमरे घर, और नहीं तो अपन आंटेसरी वांटेसरी में अगर पढ़े लिखे हो तो अपन खर्चा चलाई लो, लेकिन केहू पर आश्रित नहीं रहे के चाही। अगर चार पैसा हाथे मा रही तो सभे माने लगी हैं परिवार वाले ससुराल मा। ई कहानी का शुरुआत यहीं से भय रहा और दुख से शुरू भय रहा और सुख से बंद हुआ था। अब आप लोग आशीर्वाद दियो कि ऐसे आप लोग के सामने आवा करब। पार्ट वाइज वीडियो भले नाई नमवा लिख जाए कि पार्ट 201, पार्ट 202, पार्ट 200 तक वीडियो पड़ा रहा, लेकिन वीडियो बराबर बनी और जहाँ तक होई तहाँ तक दुई वीडियो पड़ा करी, लेकिन तो अब पार्ट, खाली पार्ट हटाए जाए बस। ता खाली पालतवा हटाए दाई। हाँ सखी, खाली पार्ट नाई लिख जाई, बाकी कहानी उहे रही। और हमार भैया, हमार बहिनी लोग अगर एक आध दिन वीडियो मा ना देखा तो इना कह जुगुर छल्ला बहन नहीं दिख रही हैं, काहे से कि पार्ट वाइज वीडियो रहा तो हमें लाई बड़ा जरूरी हो जात रहा। और बीच बीच में अपन कहानी चला करी, बढ़िया बढ़िया एंटरटेनमेंट का हंसी मजाक का वीडियो नीक नीक आवा करी। और पार्ट अब बिल्कुल नाई लिख जाई, 200 पार्ट तक खींचल गए भैया, बहुत बड़ी बात है 200 पार्ट तक खींचब। और वीडियो देखो अगर केहू बनावत है तो 50 पार्ट से ज्यादा नाई ले जा पावत है। ये कोनो टीवी का सीरियल तो हुए ना कि 1000-2000 पार्ट बनाए। इंटरटेनमेंट के वीडियो हो, देखो सबके वीडियो में अलग अलग टॉपिक पे वीडियो पड़ा करत है रोज, वही टाइप का हमरो वीडियो पे पड़ी। मनोरंजन लियो आप लोग, हमहू बीच बीच में आ जावा करब। जब जहाँ हमार जरूरत पड़ी हम हाजिर हो जाल करब वीडियो में। जैसे हमार ललका भौजी, दखिनहा भौजी, उनका जेठान, ये हई हमार सखी जौन बगलिया बैठी ही, इनके लोग आवा करी, ऐसे हमहू लोग आवा करब। जब परिवार बड़ा रहत है तो वीडियो भैया बड़ा अच्छा लागत है। और खाली घोर घोर हम ही आई तो नाई ठीक है, कचायु जात हो आप लोग। ऑडियंस का कचवाई के वीडियो ना देखावा के चाही, तरह तरह के अलग अलग बढ़िया बढ़िया वीडियो आवा करी, आप लोग मनोरंजन लियो, बढ़िया बढ़िया अपन देखो। तो चलित है बिहान 200 पार्ट लास्ट पड़ी, ओकरे बाद में परसों से पार्ट वाइज वीडियो नाई आई, पार्ट खाली हटाए जात है, बाकी हम रही सब रहब, कहूँ छोड़ के आप लोग का जात नाई है। ए थथी, अब तलई दियो। तो भैया लोग, बहिनी लोग, देखो हमार सखी अकतान ही जाई, इन्हें बहरवा तक पठाए आई और बिहान आप लोग से मुलाकात होई।